20-22 साल है। 22 साल। कहो भैया, 20-22 साल उमरिया है? हाँ, हाँ। तब लड़किया करीब 20-21 साल। चलो ठीक है, 22 बीघा जमीन हो। अच्छा। 20-22 साल। पढ़े वढ़े आप कुछ? पढ़े ना। कितना? अरे पढ़े हैं, अब दोपहर तक पढ़े ना, ओके बाद दोपहर तक? हाँ, 12 बजे तक, ओके बाद घंटी लागे। हाँ। बस घर का भाग जाओ। अच्छा। हाँ, तो जीजीएमपी पास हो का? हाँ, पास तो हन। अच्छा, पास हो? पास हन, लेकिन अब बीए पढ़े हो? हाँ? बीए तक पढ़े हो? बीए तक नहीं। घींच घांच मिडिल पास। अच्छा, मिडिल। हाँ। जीजीएमपी। 60 साल में। अरे, यहीं बैठा, तू कहाँ जाता हो? जीजीएमपी की डिग्री है। चलो, ठीक है। ये बताओ, बियाहवा अभी तक नहीं बा। ये तो हमें केहू बताई समझी कि एकदम खूबसूरत नौजवान लौंडा वही पुरवा चला जाए और एकदम जैसे कमल खिला था ना, वैसन चेहरा है। देखायो ना हमका। काहे? मोबाइल बनाओ कहाँ? अब हियाँ उतरन ना, अरे यार, जीव गदगद होइगा दादा। देखेन तो। अब भैया, तो बस देखा, देखा होत रही। अरे, आवत ही, लेकिन ये सब बस दूर दूर से कुछ आदमी मिल जाए, बस हमें लगे उबे नहीं करते। उबे नहीं करते? ये तो दू जने चला आए हमें लगे। हाँ। पीछे, और सब दूर दूर से दौड़ गया थे कि अब लड़का के उम्र वहीं कम बा। तोहार उम्र कम है? लड़का के उम्र कम बा, लड़के 27 चलो, ठीक है। हैं? अब इधर तो समझ लो आषाढ़ ही लाग गया है। तो आषाढ़ में तो बियाहवा होता ही बा। आषाढ़ में यार पानी वानी बरसे, ठीक ना है ना? अब वह नवंबर जाड़े माह का। अरे नाही, जल्दी भूख अबहीं लाग बा। अरे दादा, करेजे मा आग तो अबहीं लाग गया है। तू ले जाबो हुआ बैसाख में। नवंबर का। अरे जाड़े में ठीक रहे। देखो ऐसा है। ठंडे पे हम इसे बता अब ये हमसे बियाह पूछ। हमार घर वही पुरवा है, जनबे करत हो। हैं? जनबे करत हो। का बताई? का बताई आपसे? आप तो जनबे करत हो गौना। वो है गौना है? कौन? अरे आप तो जनबे करत हो। हाँ, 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 गौना हुआ। हाँ, गौना हुआ है। तो ये कहता नवंबर में। हाँ? नवंबर में कहता है तो। तो ई सब दतवा तवा कैसे? दतवा लाग जाई। हैं? दतवा लाग जाई। मान लो हम मोटरसाइकिल एक्सीडेंट हुआ, दांत हमार मुँह बल्ले गिरन टूट गया। बियाहवा हेरे चक्कर में? हाँ। अरे दादा। वही में दतवा चला। दतवा चला गा। लेकिन चलो दांत लाग जाई। तोहार बियाह होई, कराओ। दिल आपन करिए जैसे थाम के तो भैया बैठा रहे। जवन कुछ होए तवन देखा जी। लेकिन बियाह यही दुआरे बारात यही तोहार। जाग न पाई। नाही। यही सब आई। अच्छा। हाँ। लेन देन? लेन देन कुछ नहीं में चाहिए। बस बिटिया चाहिए। मेहरारू चाहिए। हाँ। नंबर 1 का। हाँ। बत्तीसों दांत रहे, चाहे तोहरे एक्कौ न रहे। अरे, चाहे दांत ओके रहे, चाहे ना रहे। नहीं, ओकरे बत्तीसों रहे। बत्तीसों रहे। अच्छा, लेकिन तोहरे रहे ना रहे। ना रहे। हाँ। बिना दांते का आम चूस लेबो। चूस लेबो। चलो, हाँ, चलो, आइए दादा, चलो, ठीक है। अब कहाँ भागा? अरे, अब अरे, और व्यवस्था नहीं पूछेंगे। अरे, रुको, अब दूसरे वीडियो में बने हो।